अम्मा, खाना लाई खाबू कि अबहिन ना? खाई लेतू, इतना टाइम होत बाटे। ए लावा खाई लेई, तोका तो पड़ी रहत हम सुबेरे सुबेरे खाई लेई, जा अपन घरे घरे घर दुआरिया दे। ये तो सोचत हो बुढ़िया खाई ले, अपन हम घूमी आरी वारी, और का तोहका करई के बाटे। और नहीं मोटका की नाई तोहूँ होबू, मोटका से 1 इंच कम नाई हो। मोटका ऐसे करत रही है कि उनका हम अलग कई देहे। अब तुहूँ इहे करम अपनाए हो, खाए पी लेबू तो घरे घरे घर दुआरिया देबू, दूसरे घरे जाए जाए। केकरे घरे जाइत है बूढ़ा, केकरे घरे देखे हुए नहीं, बड़की जिज्जी के लगे जाइत है, और केहू घरे दुआरे जाइत नाई। उन्हों के लगे ना जाए के बा, उन्हीं के लगे जाए जाए तो बर्बाद होइ जाती हो, दूसरे के लगे ना जाए के। जैसे यहीं वैसे सिखाए डारत यहीं सबका। हाँ तो ना जाबे आज के बाद, तू का इतने जलन ब्या। है नाही तो का, तंची बड़की जिज्जी के लगे चली जाई तो हो देख के इनके छाती फाटत है, ये ना देख सकती केहू के लगे उठब बैठब। का जनी कहिया ई बुढ़िया मरे कि हमरे जीव के कलिकान छूटे, सब जनी अलग अलग होइ गई, अपने अपने चूल्हा बार ली। हाँ, ए हमरे में खूटा पूजे ताई बैठी हैं ई बूढ़ा। अबहिन खाब ना, देखी ते आज केकरे घरे घूमे टहरे जात ही। जब खाना खाई लेब ना, खाना खाई लेब तो हमार आँख लाग जात है, यार ओहरे निकर जात ही ये। जाई तनकी देखे खेलरिया खिया का होत बाटे, आई तब खाना खाई। अरे वहीं यहीं रही बुढ़िया, का जनी कहाँ चली गई इनसे हट के। देखा बुढ़िया निकर के केहू घरे घर दुआरिया दे, और सोचत रहे कि बुढ़िया जल्दी से खाई लेते, जाई तो बड़की जिज्जी ताई बड़े जने बहुत सुंदर कहार लाए हैं, हम सुने हैं, जाई देखि आई तो जिज्जी खरवा कैसे बा, हमहू अपने उनसे तब कह देत वैसे लाई देते। लेकिन ई बुढ़िया कहूँ आवे जाए थोड़ी दे हम्मे। हे दखिनहा, हे, काव करे जाती हो? हे, काव करे जात है जिज्जी, कुछु ना। वही बुढ़िया के आए रहे बुलावे खाना खाए ताई। ए, देखत हो का जनी कहाँ निकर गे। सोचत रहे खनवा खाए ले तो तोहरन लगे अवैया रहे जिज्जी, तोहरन लगे। वह बड़े जने हरवा लाए हैं न तोहका ताई, वह देखे अवैया रहे। बहिनी, ई बुढ़िया ऐसे करत है, ई बुढ़िया ऐसे तो हमरे सब करो आए रहे जौन अलग होई गे, ये ऐसे ब्या। एके न खाए के टाइम होए न पिए के। अबे बुढ़िया खाई ले बहिनी ना तबे आऊ, तोका हरवो देखाइब, और झुमका लाए हैं खूब बड़ा बड़ा, तोका झुमको देखाइब। देख लिहू डिजाइनिया बहिनी, वह मॉडल तुहू मंगाई लिहू, तब अगले जब त्योहार आए तब वह पहिन जाए एक के साथे। हम तो तोका सिखाइत बहिनी, जैसे हमरे दू जनी छोड़ दे, वैसे तुहू उनके साथ छोड़ दे। तुहू अपन अकेले हो जा, अपन चुरवा बनवा खा, जाए दे बुढ़ंचा का। जब अकेले चुरवा बनवे के परे ना, तब बूढ़ा के पता चले बहिन ना, जेकरे साथे रहत हिन, वही के भला ना रहे देती। चाहे जौने बनाए रहा जिज्जी, उहे बुढ़िया के मन के नाय होत। कहे, "ई खनवा नाय निक बा, हे सब्जिया नाय निक बे, हे रोटिया नाय निक बे, हे ई नाय निक बे।" जरूर जिज्जी कौनो ना कौनो फेह निकार देत है। हम का डोल गए 10 मिनट ताई, देखा दोनों जने के पंचायत कैसे चालू बा। ई बड़की जौन ब्याई ना, हमार बड़की पतोहिया, ई छोटकियो के बिना सिखाए देहे ना माने। हम तो इहे कहब, हम तो इहे कहब, तुहूँ आपन होइ गया अलगे। हाँ जिज्जी, हमरो मन कहत बा, जब से बुढ़िया हमरे में परी बा, त हमरो आए ना आवत बा। एक दिन ताई नाय बाटे कि हम नैहरे उहरे चले जाई, ना केहू घरे दुआरे जाए पाई। बतावा, ई घरे में खाली ये काम, ये काम, ये करत, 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 करत हमार जीव कचाई के बाटे सुबेरे से संझा। अब तू ही देख ले बहिनी, देख ले केतना सुख से है। हे मोटका, भलाई यही में बा कि हमरे घरे से डोल के चली जाऊ। जैसे तू मझिलका के सिखाए डारू है, मझिलका के सिखाए सिखाए अलगे कई दू, वैसे एनहू सिखावे परी हो अब। अब एनहू सोचत हो कैसो ना कैसो सिखाए के अलगवाई देई। अहे अम्मा, का हम सिखावत है, पूछ न ले तू, पूछ ले दखिनहा से कुछ हम सिखाए होई। हम तो इहे कहत रहे कि अम्मा कहाँ गईन, आज देखात नाहीं हैं, ते कहिन कहूँ गा होइहैं। हम कहे अम्मा नाय रहतिन, दुअरवा मोहरवा त नीक नाय लागत, दुअरवा आवा देखा सोन सोन लागत है। अब का हम सिखावत रहे ऐसन कहत हो? अरे तू काव सिखावत रहू, काव ना, हम कुल जानीत है, कुल सुने है तू काव सिखावत रहू। अब हट के हमरे दुआरे से चली जाओ। जब चूल्हा बार लिहू, अलग अलग होइ गयो सब जनी, तब काव अब झांकी ताकी लगाए रहत हू, आए के पहुँचत हू। आ जात है बूढ़ा तोहरे दुआरे से, इहे सहूर बाटे जौन के तोहरे दुआरे मुहारे ना आवत, इहे सहूर। अगर तू बूढ़ा ढंग के होतू ना, तो काहे न केहू आए जाए तोहरे लगे बैठत, लेकिन रान परोस यहीं से सुना उहे कहे कि तोहरे बुढ़िया के मनई गाँव भर में नाय हैं। खड़ी होइके हमार मुँह ना निहारा टुकुर टुकुर, जानू, जाइके लावा खाना। जात है अम्मा, का इतना गुस्साई गए हो बड़की जिज्जी के देख के? का बड़की जिज्जी कुछ सिखवे पढ़वे आए रहीन है? ए हार लेहे हैं, वो देखे ताई कहत रहीन है कि चला देखाई। ए हाँ, जा तू न देखि आवा, देख के अइबू तब घर में कलेश फैलैबू कि हमहू हार चाही, हमहू झुमका चाही, झुलनी चाही, बलिया चाही, तबे घर में कलेश फैलैबू। वो मोटका ना, मोटका सबका सिखाए नहीं है। जाई लाई देई खाना, नाहीं तो ये बुढ़िया के दिमाग घूम गया बा। अब चलत हई अपने बिटिया के बलाई, अपने बिटिया के बलाई, फोन कई कि आए हमार बिटिया हमार सेवा पाती करे, अब कुल धन धर्म वही के हम उठाए उठाए दई देब। अब देब इनके सबका हम। हे बूढ़ा, ला खनवा खाई ला। अरे, ई खाना बनाए है, ई खाना बनाए है दखिनैया कि जहर भरे है सब्जिया में। देख ल्या, सब्जी में जहर भरे हैं और खीर बनाए के लाए हैं, ओमे चीनी के जगह नमक भरे हैं। ये हमें मारे के लखले हैं, मारे के दखिनहा है और कुछ ना। अब जैसे वही दुइ जनी अलग भई से जा, तुहूँ अलग होइ जा, हमें तोहरे साथे नाहीं रहे के बा। हम यही लागी अपने बिटिया के बुलाइब, हमार बिटिया आई के हमार सेवा पाती करे, जवन धन धरम बा कुल उठाए के वही बिटिया के देब, तोहरे सब लिहा तीनों जनी। हमहू त उहे खनवा खाए अम्मा, तंचो तीत नाय रहा है, और इहमें चीनी परा बा, नमक नाय परा बा। अब हमहीं यहाँ से डोलि जाब, नाहीं तो अब बुढ़िया से हमसे 1 घंटा न पटरी खाए। इनका हम ऐसे भतार काटो के नचाइब दखिनहा का। अब जात है अपने बिटिया के लगे फोन करब, अपने बिटिया के बुलाइब। हे तो हमरे लागत बा बहिनी जाती हैं। कहूँ बुढ़िया त नाई फोन वोन कइके बलाइस, हम्मे लागत बा बुढ़िये बलाए होए। और बहिनी, ठीक ठाक रहू है? हाँ, हाँ भौजी, एकदम ठीक ठाक रहे। और आपन बतावा, और घरे सब ठीक ठाक बा? लड़के बच्चे कैसे हैं? भैया कैसे हैं? सब तो ठीक ठाक बा बहिनी, लेकिन अपने माई का दतिया जनबे करत हो। हमका दखिनाही का अगर लगे खड़ी हो तो देख लेथिन बहिनी, मारथिन एकदम बम फोर दे डारथिन घरा भरे में। काव कही भौजी, माई का दतिया छूटत नाहीं बाटे, केतना ओका सिखाए ना आवत हई, लेकिन जात हई, जात हई, अब्बे आज उनका हम सबक सिखाइत है। उघाई बहिनी, घेराड़ मचाए रहत रही हमेशा, हमरे दुइ जनी अलग होइ गए, अब ओकरे जीव के दिन भर लाग रहथिन। उहे बिटिया, उहे बिटिया के बड़ाई करिहें। अब बहिनी बतावा, तो सब कई दिन आई के उनके सेवा पाती कई देबू। अरे जी भौजी, जात हई, अब्बे आजे हम माई के बताइत है, आज उनका हम ना सबक सिखाए त कहीं बड़की बिटिया वाली बनी हैं, करत हिन कुल पतोहै और करिहें बिटिया बिटिया। हाँ बहिनी, लेकिन तंचो बुढ़िया के पता ना चले पावे कि बड़की भौजी तहार मिली रही रस्तोए में। नाही, नाही भौजी, कौनो पता न चले, कैसे पता चले उनका? हाँ भैया लोग, नंद होय त ऐसे होय, जैसे हमार नंद बा। हमार नंद आज तक कहियो अपने महतारी के साइड लेबे ना किहिस। अगर बूढ़ा के साइड लेत होतिन ना, तो बूढ़ा और का जनी केतना आकाशे चुरतिन। लेकिन जब ये आवत हिन, तब बूढ़ा के बोलबे करत हिन, डटबे करत हिन, तब भी बुढ़िया केतना, का जनी केतना घमंड भवा बिटिया, बिटिया। हमरे नंद कैसे नंद सबका मिले तो ठीक रहे। केतना माई के सिखाई थे, लेकिन माई के आदत नाई छूटत बिया। हरदम सिखाई थे कि भौजी ओजी के ना बोला करा, ना बोला करा, लेकिन माई का जनी का होई गया बा। आज अगर बिटिया बिटिया किही, तो आज अब्बे उनका हम सुधार देब। हे बनवारी के माई, तनकी जात हई हम खेते में, अगर बनवारी अइहें ना, तो कह दू, "चला अइहें हमरे लगा।" ए, हम कैसे कह देब चला अइहें कि ना चला अइहें, जब अलगे बिलगे होई गए हैं। ए, तोरे शौक लाग रहा तो कहा, हमरे नाई शौक लाग बा। अलगे बिलगे होई गया तो हमका ताकित नाई। कहो बनवारी के माई, ई कवन बात बा? ए, लड़का बच्चा हमार, ए, ना ताकब तो दोसर केहू ताके, ए, चाहे अलगे हो जाए, चाहे ना हो जाए, एक दिन तो सभे अलगे बिलगे होए। का केहू के एक कम निमहात है? जात है हमही वैसे, वही दुआरे कहीं जाब, का बलाए के चला जाब, तू रहे दे। का माई, खाना वाना खाओ कि सिर्फ बैठिन हो? हे आई गयो बिटिया, आई गयो, तोरे लगे फोन करे जात रहे बिटिया, बस उहे तहर बाबू आयन बोले लागेन है, तबे नाई कह पाए, हम कहे वो चला जाए तब करी। आए तो गए माई, बताओ खाना वाना खाओ कि सिर्फ बैठिन हो? ए कौन खाना खाओ बिटिया, कौन अमीर तो बन गए बाटे, जनबे करत हो कि तहर भौजी केतना निक बने बने चुरे चुरे हमें खियाई देती हैं। अब आई गयो बिटिया, बहुत नीक किहू, ये हम सोचत रहे हमार बिटिया आई जाए। अब बिटिया तू यहीं रहू हमरे लगे, हमार सेवा पाती किहू। अब जाऊ ना जल्दी से बिटिया, अब हम उन्हों के साथे ना रहब, उन्हों के चलते अलग कई दियब। कैसे हम रहब माई तोहरे लगा? जौन दुठो हमार लड़की पढ़े लिखे जात हन, उन्हें के खाना पानी दे? जनबे करत हो, एक जने हैं खेते बारी चला जात हन, उनसे आवत हन, कहियो सझैया आई हैं, कहियो दोपहरिया आई हैं, लड़कन के हमरे के टिफिन पानी दे? अनहु दोपहरे तिहरिया आवत हन, तो उन्हों तो बनवे खियावे के परे। बिटिया लड़कन के लिया लावा, ये हम गाड़ी कह देब, गाड़ी से जावा करिए स्कूले, लेकिन बिटिया अब तू जाऊ ना, या काजू बादाम छोहारा लावा और रोज एक एक चीज बने बने खियावा। अब हमें ये तंचो मोटाई जाई बिटिया, देखत हो कैसे दुबराई के हई। ए तहार भौजी ओजी तंचो खाना पानी देती होतिन तो मोटाई ते ना। देख माई, हम हियाँ अगर लड़कन के लेके चली जाए तो हमरो सास ससुर हैं घरे ना, उनहु हैं, हमरे के बने खियाए। और माई रही बात सेवा करे का, तो सेवा भौजी ओजी तहार बहुत करा थी, तहार आदतिये ऐसे बा। पहले तू आपन आदत सुधारा, आपन आदत सुधारबू ना, पुक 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 दिन भर करत रहबू। बड़की भौजी रही तो उनसे लगाए रहत रहू है के, मझिलकी भौजी से लगाए रहत रहू, अब सब जनी फर्क होई गई तब छोटकी भौजी के पाए हो। हाँ बहिनी, पूछ ले जौन आज दखिनहिया खनवा बनाए रही, खाई है, इतना निक खाना बनाए रही बहिनी, ये खाना वाना फेंक दी, लई के हम्मे चिखाइस, कही, "जिज्जी देख ले ये खाना कैसे बना बा।" हम कहे, "बहुत स्वादिष्ट बा," लेकिन बहिनी ये फेंक फाक दिही, बतावा। तो आज खनवा खाऊ है कि बस खाली वैसे बैठी हो? अरे खनवा, खनवा तू का परी बाटे, खनवा खाए, खनवा खाए है। जानत हो, सब्जी बनाए रही है कि ओहमे जवन जहर भरे रही है, और खीर बनाए के लाए रही बहिनी, ओहमे नमक भर के। कहो भौजी, लाओ तनकी खनवा हम चीखी। ला जिज्जी, ये खनवा है, लेके आ रहे ना खाई तो हम लेके गए धई रहे है। अरे, इतना स्वादिष्ट खाना बना बा। ए माई, हम तो नाई देखत हई कौनी ओर ते देव नमक भरा बा। इतना नीक खाना बना बा, अगर ऐसे हम्मे 10 दिन मिल जाए, हम मोटाई के देखा लाल गाजर होई जाई। अरे तू सब दिन भौजइये क ओरी रहबू, कहिया तू हमरी ओर से बोलू है? जबे आवत हो तबे भौजइये क ओरी से रहत हो। नंद रहे हमरे नंद के, तो जैसन हमार नंद बा। तब तू रुकबू कि ना? बस हमें इहे बताई द्या। नाहीं, हम रुकब उकब ना, हमरे पास टाइम नाहीं बा रुके भर का। और अगर ऐसे नरक करबू, तो हम कह देब छोटकियो भौजी अलग होइ जइहें। रहे अपने अकेले चुरवा बनवा, तोहका बहुत सुंदर लागत बा अकेले रहे में। ये तो हम सुने हैं तब आए हैं, ये सुने हैं तोहार करतूतिया, तू का घर में करत हो। यार बहिन ब्या, हमेशा भौजाइन के साइड लेत ही, एक दाई ना महतारी के ओरी से बोलत। तू तो खाली कह देती हो, तू लेकिन नाहीं जानत हो भौजाइन क हलिया काव करत हिन। अबे अगर हमार मूड़ पिरात रहे, गोड़ पिरात रहे, ऐसे कहत रहब, कहत रहब कि छोटकी लाव तंची तेल लगाए दे, तेल लगाए दे, लेकिन छोटकी सुने नाहीं सकत। अब तोहका का परी बाटे, तू आके देख लेत हो तो जानबू कि महतारी के हमरे बहुत सेवा होत है। ए, तहार सहुरवे वही लायक बा त काव कही हम भौजी होजी का? तहार सहुरवे वही लायक बा। बस 2 दिन ताई हम आई थे, 2 दिन में देखी थे तू अघवाई देत हो तीनों जी का। त हम नाहीं जानी तहार सहुरवा कैसे बा। तू पहले आपन सहुर सुधार ल्या। जौने दिन तू सुधार लेबू, वही दिन तहार तीनों पतोह तुहका पूछिहैं, नाहीं त केहू न पूछे। यही खटिया पड़ी गन्हाबू। रही बात बिटिया का ना, त बिटिया ना आए तहार करे जानू, बिटिया बिटिया ना करा, हमहू जात हई अपने घरे।